जनी कहाँ रहि गई चंपा चमेली होरी, एतनी देर से घोराएन, लेकिन का जनी कहाँ दुआरवा घरन दुआरन देती हैं। यहाँ तक गुस्सा लागत, खाना बन जात है, तब फिर उनका 4 घंटा पूरे गाँव में हारे बैठा, जैसे नान्हे का लड़िका। अरे बड़कई दीदी, का करा जाए, ओनाए ओनाए तो लीन गवा है। अब 12-1 बजि रहे, खावा जाए, जब अइहैं अपन नहाए नोहाए खइहैं निकारि के, का करे? उनका ओनात ओनात हमरे पंचन के पेटे में चूहा कूदे लागी। हाँ बड़कई दीदी, खावा जाए, बुढ़ंचा खाई नहीं भई, का करे, अइहैं तो जब अउबे करिहैं। दाल तो बड़ी बढ़िया फ्राई करे हवे, मिर्चा विर्चा डारि के बढ़िया। चना के एरिया डारे रहे जानो। हाँ बड़कई दीदी, चना के एरिया बनावा, अब भातो फ्राई करेन है। खाओ फिर खाओ। बड़ा स्वादिष्ट बनाए हवे दाल, एकदम फ्राई करिया। हाँ बड़कई दीदी, स्वादिष्ट बहुत है, भातो बड़ा स्वादिष्ट फ्राई कर दिहिस तो। बहिनी होरी, आप लोग दाल भात खा लिया हुआ, बढ़िया फ्राई दाल आ चूल्हे के दाल बहिनी। आप लोग तो हुआँ गैस वैस के बनौतो होइहै सहरन मइहाँ, हम पंचे हियाँ बढ़िया चूल्हे के दाल बढ़िया बनाए हन, चना के रे फ्राई करी, बड़ी महकत बहिनी। हाँ, गाँव देहात का खानवा स्वादिष्ट बहुत रहत है। सहरन में चाहे जितना तेल मसाला डार दिया बहिनी, लेकिन उ स्वाद नहीं रहत जौन गाँव देहात का रहत है। हरी मिर्च लइउती बा त अउ मजा आ जात है खाए मइहाँ हरी मिर्च के साथ ही। ए बड़कई दीदी, खाए लिया चुप्पे, अब ना जाबे हम उठि के, अब नहीं मन करत हमार, अब खाए लियो। खाला खाइला दाल भात गरमा गरम, खाला खाइला। खाला खाइला दाल भात गरमा गरम, खाला खाइला। अरे आप लोग ना खइहो तो हमहू ना खाब, खाइलो खाइलो। आप लोग नहीं खाओगे तो हमहू ना खाब, खाइलो खाइलो। ओ खाइलो खाइलो खाना गरमा गरम, खाइलो खाइलो। खाइलो खाइलो दाल भात गरमा गरम, खाइलो खाइलो। अरे बड़कई जिज्जी, अरे तुम तो गवनई बनाई दिहो दाल भात के। अरे अपने भैया बाबू उनसे बतलाए लागे ना, चल अच्छा खाना खतम करी, काम धंधा करा जाए। ला निखारा जा भौजी होरी, खाई खाना। अब्बे तक का कहाँ रही तुम पंचे, ला निखारा जाए। जा अपन नहाए धोए के अपन रसोइया में रखा, निखार लिया जा, अपन लड़िकवन का निखार दिया। का जानी गाँव भरे में कहाँ गौंडाही मारती हैं। गाँव भरे में कहाँ गौंडाही मारी, काकी के दुआरे बैठी तो रहे ना। अब का तुमसे पूछ के बताए के जाबे? हम मिनिस्टर आई ना तो तुमसे पूछ के बताए के जाबे। बच्ची चंपा, झूठ न बोला, काकी के दुआरे तक का हम हेरियन, झरखाइन काकी के दुआरे हेरियन, सुखिया भैया कइती हेरियन, चटकिलिया कइती हेरियन, तुम कहूँ मिली नहीं न, तब आए के वनाए के हम पंचे खाना खाए बैठे न। अरे तो चली गन ना काकी कइती सो वैसी खा लेट वाला कइती। अब ला निखार दिया हाथ धोए के, आयन तब। काहे तुम्हार हाथ कटिए का बच्ची? हाथ धोए के निखार दिया। अब हम पंचे खाए बैठी है ना, बना निखार, बत्ती दिया से वनाई तरह है। जा अपन नहा धो, हाथ धोए के ना निखार लिया, नहाए धोए के निखारी और नहाए धोए के हम पंचे साफ सुथरा फर्च खाना बनाई था। जाओ नहा धो, नहाए धोए के फिर अपने आप निखारी के खाओ। अम्मा, ये अम्मा, अरे अम्मा, अरे देखो अपने पतैयन के नौटंकी, अम्मा, ए अम्मा, ये अम्मा, ये अम्मा, अम्मा, अरे अम्मा, का जानी कहाँ बैठी अम्मा को यहाँ गुस्सा लागत है। जब मौका रहत है, जब आवे का, तब ना आई, ऐसे मरा करी। जा बुला लिया अपनी अम्मा टम्मा कहीं, देखी का उखाड़ी लेती तुम्हारी अम्मा टम्मा। खाना दिया तो हुआ तो उठ के दिया, नहीं हमारी थरिया छोड़ा है कि यह खाए लगा बाय। छोड़ा तो थरिया, छोड़ा तो हमहू देखी, छोड़ा थरिया तो हमहू तो देखी, तुम्हारा तनी हिम्मती। बड़कई जीजी बक्सबै तो ना, अगर ई थरिया छोड़ाइन हमरे हाथे से, त हम बक्सबै ना। ई खातिन कही जब रसोइया में खाना रखा है तो जाके निकाल लिया जाए। फालतू में हियाँ लड़ाई ना करा, फालतू में हमसे पंचन से। खाना तो तुमहिन का दिए परी निखार के, अब ना निखार के दिया है तो खाए ना दियाबै तुमका। हाँ, यह थरिया छोड़ाई लियाबै, यह थरिया छोड़ाए के, यह फेंक के मारब तुम्हारे पंचन के मुँहे में यहाँ। जतनी हिम्मत हुआ तो फेंक के छोड़ाए के तुम अब दिखाइन दियो, तब तुमका हम बताई फिर। हाय दैया घरहियो मा कुटनी नंदा रानी, हाय दैया घरहियो मा कुटनी नंदा रानी, हाय दैया घरहियो मा लड़नी नंदा रानी। सोने के कजरौटा मा हम काजर पारियो, सोने के कजरौटा मा हम काजर पारियो, हाय दैया हौदा मा पारई नंदा रानी, हाय दैया हौदा मा पारई नंदा रानी। पुष्पा दीदी, छोड़ावा जाए खाना। लइ ले, लइ ले, मनिहै ना, ई त खाना निकाल के दिया छोटका मंझिला होरी, नहीं तो ये थरिया छोड़ाई लिया बहिना, फेंक के तुम्हरे मुँहे मारब, ना तो खाब ना खाए द्याब फिर। देते के फिर छोड़ाई खाना छोटका मंझिला होरी। नहीं, नहीं, खाना तो निकाल के आज ना द्याब। आ छोड़ाए के तुम देखा, तुम पाई जइहा प्रसाद दुई जनी। फिर तुम्हारी अम्मा टम्मा देखित का का लेती। खाना तो आज ना मिली। अपने हाथे नहाव खाव निखारव जाए। चला खा बड़काई जिज्जी, इनका बकबकाए दिया ससुरिन कइहाँ। आ ना खाबे ना खाई द्याबे। चल रे चमेलिया चली। कहाँ का जातू है? खाना हमार पंचन के थरिया चुप्पे दइ दिया, नहीं अबहीं चोटिया पकड़ के गिन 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 नचाई द्याब। अबहीं ज्यादा करिहा तो यह थरिया फेंक के तुम्हरे पंचन के मुँहे मारब। मारि के तो दिखा तुम। लिया, लइ लिया, पाए गई चटनी ना, लइ लिया। रुकि जा, तुमका हम दइ दइ अच्छी तरीके से प्रसाद। चल रे हाली से भागी चली। भाग गई ससुरी मारिया डेरन के। अरे बड़ी अति मचाए हैं ससुरी, इनका का खाली नहाए के खाली खाना परसई का है, बताओ, अतना बवाल कर दिहिन। हमरे मुँहे में थरिया पटक के मारिन, ई तब कहा खानवा नहीं गिरा। देखे बहिनी हमरी नंदन कइहाँ, अरे बड़ी हरामी कुकुरी बहिनी, का करी बहिनी, मुँहन से जद बद निकारत अपनी नंदन के खातिन। देखे बहिनी, खाली अतनी देर से कही त हाथ पाँव धोए के अपन नहाए धोए खाना निकाल लियो, खाना दाना सब बना रखा बहिनी। अपना खाए के पहिले हम बहिनी पूरे गाँव इनका दूनन का हेरी डारा, नहीं मिली, का जानी कहाँ गौंडारी देती रही। अब आई तो बहिनी निकाल के खाई नहीं सकती। यतना एडवांस है, भौजइवे हाथे में खाना दिए, भौजइवे हाथे में पानी दिए, तब ई ससुरी ठूसिहैं, नहीं तो ना ठूसिहैं। भाग गई नानी होरी, नहीं इनका हम जौन पटकाना बहिन दई, जौन पटकाना दई त छट्ठी का दूध याद दिला दई त बहिनी हम इनका। अब त बड़काई जिज्जी हम जाई त जतना कुल रसोइया में खाना बना, सब बहिनी हम ताला बंद करे दई त उठाए के कोठरी में धरे दई। अब त इनका खाए का ना दियाब हम खाना, आज बनाए के खाए जौन बनाए खावे के हुए। कह दिया मोटकी, कह रे बता हमरी चंपा चमेलिया उनके खाना काहे नहीं दिया, बैठी रोवती है। बूढ़ा अब हमसे हमरे मुँहे से कुछ उल्टा सीधा सुनवार ना हुए। तुम्हारिन बिटिया तमाशा करी ना, तुम्हारिन बिटिया बैठी रोवती है। कहाँ है ससुरी? चल छोटकी चल दिया, चला पटकना इनका ससुरिन कइहाँ। मने का होइगा बतइहा कुछ? अरे हमार बिटिया खाना मांगिन तो तुम तीन तीन जनी हव हलवाइन की लोले लाल की नानी होरी, दई नहीं सकतो हमरे बिटिवन का खाना। मैं नंदा यही कौनो नंदन का कौनो इज्जतिन ख्याल नहीं ना। अरे ई बता तुम्हारी बिटिया है कहाँ? हमका देखाव चला, हमका देखाव चला, उन्हन के सामने हम फैसला करी था। बताओ लोले लाल की नानी घुघुट्टा है, देख रही अम्मा हम वतनी देर से हम चंपिया खाना मांगी थे, वत्ती देर से खाना नहीं देती, नानी होरी बैठी खाती, शर्म नहीं लागत कि नंदे पर ये भौजाई खाई रही। मंझिलाई जिज्जी तै थरिया पकड़ा तो इनका हम बताई अब। उखाड़ी तुम्हारा दांत, उखाड़ लई तुम्हारा दांत, जौन बत्तीसी देखाऊ तो झूठ बोली हो, बवाल हम करेन के बवाल तुम करो, ई बताओ पहिले, पटकी तुमका? अरे नहीं रे छोटकी पटकी, सुना हम अपने आपे खाना निकाल लियाब, रह दिया, रह दिया। अरे अम्मा नीचे उतरवाई ले, हम खाना निकाल लियाब, हम आऊ निकाल के खाई लियाब, अम्मा अपने लड़िकवन को दे दियाब, हमका नीचे उतरवाई दे, नहीं पटकी दई छोटकी। हाँ? हाँ? शाबाश छोटकी, शाबाश, बहुत बढ़िया करिया, बहुत बढ़िया। चल अब बैठ के सुकून से शांति से खावा जाए। हाँ? हाँ?